एक सिलाई के मसिनिया हम लउबे पिया, नैहरे जो जउबे पिया ना। एक सिलाई के मसिनिया हम लउबे पिया, नैहरे जो जउबे पिया ना। देखत ही बहिनी हो रे, ढेर गो साड़ी लेके चली आइन है किनारी सियावे। का है अम्मा, ये तरह कुले साड़ी लेके कहवाँ जात ही अम्मा? अरे कहाँ लेके जाबे सड़िया? कहत रहन, ये तरह कुले साड़ी है, तीन ठो तोहरे, तीनों जनी एक एक ठो ले लिहू, आ बाकी तीन ठो बचे हमारी, तीन ठौरी बचे कि चार ठौरी बचे? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, हाँ, आठ ठो है। तीन तोहरे लोग ले लेबू तो चार, हाँ, नहीं, चार कि पाँच हमार हिस्सा बचे, मने जौन बचे थोने, आ हमार किनारी सी दिहू। कहूँ आवे जाए के परे, तो किनारी सी रहा तो बस झट से तिर पहिन लिए, है नहीं तो। ये अम्मा, मशीनी में का जनी का खराब है, वह बनावे बिध बैठी हैं। हले, 70 ठो बहाना ना बनाओ, और हले सी के हाली से झट से दे धर दियो किनारी। का फायदा घर में मशीन रहे कि जब 70 ठो कपड़ा धरे रहे, जब कहूँ आवे जाए के होते सिए गूँथे ना रहा तो कौन फायदा मशीन धरे अपने घरे, जब कौनो चीज सिए गूँथे ना रहा, कहूँ आवे जाए के हो तो हाली से अपन फट से पहन लियो निकाल के। अच्छा ठीक है अम्मा, अब इतना भाषण ना बताओ, सी देबे। बहुरियन के इतना काम बताए दिए के चाही, सब तैयार ना बैठे रहे दिए के चाही, है नहीं तो जितना खाए उतना आधा तिहा तो काम कई दिन करे। मशीन ठीक नहीं बहिनी, बूढ़ा 8-10 ठौरी साड़ी दे गइन, हले ओकर किनारा सी दियो। देखी तो बहिनी तनी का गड़बड़ी होइ गया है मशीनिया में तो। हो सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार, सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जो जइबे पिया नाई। एक सिलाई के मशीनिया हम लउबे पिया, नैहरे जो जउबे पिया नाई। के जनी कौन कमी है, कुछ पता ही नहीं चलते कहूँ। हे बड़की जीजी, मशीन वशीन छोड़ो बड़की जीजी। हे बड़की जीजी, अपने गाँव के सब जनी जाए रही हैं केरमुआ तूरे, चलो चला जाए। कई रोज होइ गइन, कई रोज से केरमुआ के साग नाई खावा गए है बड़की जीजी हो। चलो अपने पचन तूर लावा जाए। तो जाओ ना छोटका, तू और मझिलका जाओ, तूरी लाओ कि कोई पकड़े है? ई नहीं देख तू, यहाँ देखो बूढ़ा साड़ी वाड़ी धइ गइन है किनारी सिए का, न सीबे तो बोलबो करिहैं। ए बड़कई जीजी, जब तक तुम साथे नहीं चलते हो तब तक नीक नहीं लागत। हे बड़की जीजी, चलो साथे तुरवाई लियो। चलो हम बूढ़ा से पूछ ली थे, धरो मशीन वशीन, साड़ी वाड़ी बाहर काल सी दियो। चलो जब तू कहते हो तो धइ दी थे मशीन साड़ी और चली तूरी लाई। ओ बहिनी, कह के खेते में केरमुआ के साग है, अपने खेते में तो हइये नहीं। अरे जीजी, चटकिलिया खेतवा में है केरमुआ के सगवा। चटकिलिया सबसे कहा थी, आओ हमरे सगे, आओ हमरे खेते में से साग तूर ले जाओ और खेत खाली कइ जाओ। यही मारे उ सबका आपन साग तुरावत है कि ओकर खेत खाली होइ जाए। सही में कहूँ मना तो ना करी चटकिलिया। अरे चलो जीजी, नौमन मेहरारू गइन है अपने गौवा के पूरा खेत खाली करे। चलो हमहू पचन आधा एक दुई झौआ ले आई है, आपन साग खावा जाई, न खाए पावा जी गैया भैंसे खवाई देवा जाई। चलो चला जाए। चलो बहिनी तो चला जाए, जब कहा तू है तो चला जाए। रेलिया से उतरी जहाजिया पे चढ़ी गए, कबो अइबे करी, कबो अइबे करिहैं ना, मोरा पिया परदेसिया, कबो अइबे करिहैं ना। कबो अइबे करिहैं ना, हमरा पिया परदेसिया, कबो अइबे करिहैं ना। अपनी महलिया से ससुरो पुकारे, बौहरई हो जा तू ना, बौहरई हो जा तू ना। हमरे फुलवा के सेजरिया, बौहरई हो जा तू ना। अगिया लगाइब बुढ़ऊ तोहरी सेजरिया, कबो अइबे करिहैं ना, कबो अइबे करिहैं ना। हमरे पिया परदेसिया, कबो अइबे करिहैं ना। हो कबहू अइबे करिहैं ना, हो कबहू अइबे करिहैं ना। हे बड़कई जीजी, यह गनवा में साफे तो नजर आवत है कि आपन ससुर कैसे पतोहिया से कहबिद कहत है। वह तो गावत गावत हमार पूरा मूड खराब होइ गए। ये बड़कई जीजी, तबे तो हम सोची कि कौनो लाज शरम ए कुल हइये नहीं है बुढ़ऊ के अपने पतोहे प्रति। अरे चलो बड़की जीजी, ई तो गाना हवे, चलो सभे चला जाए ना, सभे केरमुआ तूर ले जइहें तो हमरे पचन पहुँचा जाई। चलो अच्छा चला जाए, सही कहा थिउ। चलो हाली पहुँच गया, यतना केहू मनई नाई है खेते में, चलो हाली हाली खोटा जाए। ये तो जैसे वह लागत ही, अरे नौवा नहीं याद आवत है, का बोले का जानी नौवा रहा। अरे जौन खनौवा का वीडियो बनाए बनाए डारत हीन। ए बहिनी, तू ही हुआ का? हाँ, हाँ, मोटका जीजी, हम ही होई, हमहू तोहार वीडियो देखी थे, लाइक और सब्सक्राइब करी थे। अरे भले कहो बहिनी, तुहे तो हम जानी गएन। हैं, बड़ा बढ़िया बढ़िया डारत हियो वीडियोवा, कुल खाना के। आ केरमुआ लेके जाए का बनैबू? अरे जीजी, एकर सब्जी के रेसिपी डरबे है ना, अब खोटी बहन है, अब जाइत है। तब जीजी आ गए है तो ना हो एक ठो गौनइये सुनाई दे, तोहार गौनई हमें बहुत नीक लागत है, मन पसंद लागत है। हाँ जीजी, जो तू सुनाई देबू ई तो हाली हाली हाथ चली, हाली हाली खोटाए। हाँ जीजी, सुनाई देते तो बड़ा मजा आई जात। अच्छा चलो तोहरे लोग के कहे नाई, अच्छा चलो तोहरे लोग के कहे नाई सुनोतन, पर ये जे बहिनी हीन जे खनवा बनावत हीन, वनके कहे सुनाई दीत है। मठिया आई बैठी है सासू तो बौहर से अरज करे, बौहर से अरज करे हो। बौहर आंगने में बैठी गोतिनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ नु हो। हे सासू, एक तो हमर भारी चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। तीसरे में गोदी में लालनवा, मैं कैसे पैया लागू, मैं कैसे पैया लागू हो। छोड़ दीहू भारी चुनरिया, ऊपर करा घूंघट, ऊपर करा घूंघट हो। बौहर ललना उलारा तू पलना, निहुरी पैया लागा, निहुरी पैया लागा नु हो। मचिया ये बैठी है सासू तो बौहर से अरज करे, बौहर से अरज करे हो। बौहर अंगना में बैठी गोतिनिया निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। चलो, अब हमार सोहर भय खत्म। अब आप लोग सब बताओ कि हमार सोहर और गाना कैसे लाग। हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब किहो।